Uncle, uncle. सब क्या? का बा? बैंक लोन वाले आए हैं, जो पिछली बार आए थे ना, पिछले महीने, वो वाले हैं बैंक लोन वाले। हाँ। हाँ। कागज वागज लिए हैं क्या हाथ में? हाँ। एक काम करो, लेके आओ, लेके आओ, वो टेबल लेके आओ पहले। टेबल लेके आओ, पट्टी वट्टी लेके आओ, पट्टी वट्टी लेके आओ। साले आए हैं, खाली फोकट के चुतिया बनावे के काम है। रुको जरा, ले, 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 ले। सबर करो। रह जा, रह जा, रह जा, रह जा, रह जा। अरे भाई, वो ई नाक के पट्टी देखाए, ओके सरवा बड़ा होशियार बा सरवा। भैया, भैया, भैया। बांध, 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 बांध बिटिया, बांध बिटिया। बांध, तोहे 10 रुपया दे, चॉकलेट भी ना, मेहनत कर रखी हमान। No, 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 no. जम गए ना बिटिया? हाँ, हाँ, हाँ। अब तू आराम से बैठो, वो देख आया है। हाँ, हाँ, आ गए, आ गए, आ गए। अरे, आ जाओ। जब हम आए तब सरवा खखवा गोड़वा टूटा रहत बपई। क्या कही राम, चल थई मिलत है, देखी आज का कहत है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का यार, तोहार नौटंकी कब तक चले? हाँ? 6 महीना हो गया लोन लिए तुमको, एक किस्त नहीं गया। जब लोन लेना था, साहब दे दो, साहब दे दो, बहुत हाथ गिनती जोड़े आप। आज 6 महीने के दिन हो गया, एक भी किस्त नहीं आई आपकी। अरे साहब, ए बिटिया, कुर्सी ले आओ साहब बिना। साहब थोड़ा बैठो, बता रहा हूँ ना। कुर्सी उर्सी छोड़ना, कुर्सी बैठने नहीं आया हूँ। अरे 5 मिनट अपन स्थिति बता रहा हूँ। ले आओ बिटिया, ले आओ जल्दी। पिछली बार आया था मैं तो हाथ तोड़ के बैठे थे, अब इस बार आया हूँ पैर तोड़ के बैठे हो। अरे बैठो साहब, कुर्सी, अब सारी बात छोड़ो कुर्सी यार, कुर्सी चक्कर मत पड़ो हमारे। हमारा मतलब आते जाते साला दो जोड़ी मेरा जूता टूट गया तुम्हारे किस्त के चक्कर में। क्या तुम खाली नौटंकी दिखाते हो? मैं आया हूँ, 6 महीना का दिन हो गया, एक किस्त तुम्हारा गया नहीं। अरे साहब, आप जौन बा, इंसान उन्सान है कि जानवर उनवर कौनो देखत है, हम मरा जात है, हमार गोड़ टूट गया बा, कपार फट गया बा, तो है लोनवा, लोनवा लगा बा यार। ये तो 6 महीने से मैं देख रहा हूँ, जब से लोन लिया हूँ तब से। तो हमें लगा तो तहार लोनवा पनौती हमें लग गया बा, जब से ले आई कतौ हाथ टूट गया रहा, 6 महीना लग गया, सोझिया में गोड़ टूट गया बा, जाने कि नहीं? तब उसमें हमारी गलती है? गलती आपकी है। अच्छा साहब, एक ठे बात बताई, मनबे? का? इहे गोड़वा दिखाए के, हमार कपड़वा दिखाए के, का 2 लाख लोनवा देवाई देते। बहुत दिमाग खराब बे यार। एक बात हम वैसे जाके भोगत ही, दो जोड़ी चप्पल और जूता तोड़ दिया। मतलब अब हम दई के, मतलब हम अपन नौकरी से हाथ धोई लेई। अरे नाई साहब, हमर 2-4-6 हजार तो हम ले लेता। अरे भैया, अब हम हाथ जोड़ब या बिना कि हम बैंक वाला है, हम लोन देहे है, और तू हमार ग्राहक है, तो उसे हाथ हमेशा जोड़ के प्यार से मांगत है, भैया, वो दई दे। हाँ, तो ऐसे साहब, 2 लाख और पास करा दो, हमसे 10 हजार आपो ले ले, मोर साहब जौन बा, हमार दवाइया के निकल जाए खर्चा पानी। अरे पागल हो गए हो क्या यार, हमको मतलब रिश्वत देना चाहते हो? अरे रिश्वत ना, घूस। वही घूस रिश्वत। अरे तुम्हारा दिमाग खराब है। मैं कौन हूँ जानते हो ना? मैं बैंक का ऑफिसर हूँ। मैं लोन का 1 रुपए ब्याज नहीं मैं अपने पास लेता हूँ। मैं खाली किस्त जमा करना है आपको बस। अरे तो हम अपने तरफ से दे दे 10 हजार ना साहब, पास करा दे। हाँ साहब, देवाई देते हैं मोर साहब। एक बात मैं दे के भोग रहा हूँ, 6 महीने से एक भी किस्त नहीं गई, अब दोबारा मैं नहीं दूंगा। तो साहब, हमार कैसे घउआ ठीक है, बहुत पैसा लागे दवाई होई में। अरे तुम्हारा लुकआउट है, कैसे उसको ठीक करना है, ठीक करके किस्त आपको जमा करना ही है। कैसे ठीक है बिटिया, का बताई साहब, सुनता ही नहीं है ना हमार बतिया। मैं आपको 24 घंटे का समय दे रहा हूँ, 24 घंटे में कम से कम दो किस्त आनी चाहिए। बस। अरे साहब। लास्ट एंड फर्स्ट वार्निंग, मैं बार बार नहीं आने वाला हूँ इतना। आपका बुखार थोड़ा बा, 2 दिन में ठिकाई जाए, गोड़े के फ्रैक्चर भा बा साहब, कम से कम 2 महीना जाए साहब, टाइम दे दे। 2 महीना? हाँ साहब। मतलब मैं इस दुनिया से चला जाऊंगा 2 महीने में, जब नौकरी गई तो हमारे पास कुछ नहीं बचा। अरे अब मैं नहीं दे पाऊंगा समय आपको। इंसानियत की तरफ से रहा साहब। बहुत इंसानियत मैं किया, 6 महीने से मैं झेल रहा हूँ तुम्हें। अच्छा, अच्छा, हमार घउआ देख ले साहब, कितना बड़ा बा ना आप। अरे हमको मत दिखाओ, खाली हमको किस्त दिखाओ, जो मेरा वसूल है। हमको किस्त चाहिए, आपका घाव नहीं देखना है। हाँ, किस्त लाओ, मैं बैठता हूँ, देखता हूँ फिर कितना किस्त दे रहे हो हमें। अब मैं जा रहा हूँ, जो मैं आपको टाइम दे दिया हूँ, उस टाइम तक मैं इंतजार करूंगा। उसके बाद फिर मैं कुछ नहीं करूंगा, अपने तरीके से मैं वसूल लूंगा, बस। अच्छा, ठीक है साहब, ठीक है, देखत है। हाँ, मैं जा रहा हूँ अब। जा, अबकी अउबे त हम एकदम सीरियस ही रहब।